और मोटका जिज्जी, अरे यहाँ एतना कौनो मेर काट लियो। नाही ललका, अब और काटे खातिर का दोबारा आवे पड़ी? यही लागे सपार देबे तब चलबे। अरे मोटका जिज्जी, अरे एतना काटे में तो लाग जाए संझा भर, और हमरे भूख बड़ी तगड़ी लाग ही। तो तोरे भूख बड़ी तगड़ी लागी, तो तोय जा घर, तोय जा घरे। अब हम अब्बे अइबे, 2 घंटा के बाद, काटे के बाद अइबे। नहीं जो कहूँ पानी वानी बरसे लागी खूब तगड़े से, तो वैसे ही अब देखो सब धान बूड़ा जात है, तब खटिया डाल के हमका काटे के पड़ी। जा तू, तोय जा घर। मोटका जिज्जी रिसियाओ ना, रिसियाओ ना, हमार कमरियो बहुत तेज पिराए लागे, निहुरे निहुरे काटे के पड़त है, हम तो पानी में बैठे जाते नहीं है, और यही पानी में धान बूड़ा जात है, अब कौनो में निहुरे निहुरे काटे थे, हमार कमर पिराए लागे, भूख बड़ी तेज लागी, जाए खाए आई, और तोरे खातिर कुछ ले आइबे। ललका, अब बहाना बहुत होइगा, बहाना ना बताओ हमका। हमहू बहुत जिंदगी भर यहाँ धनवे काटल है। देखो, वह खड़ी होई गई और कमर पिराए के बहाना में बताओ। ई है कि तोहरे भूख लागे, ई मानब। जाओ तो खाना खा के आओ, और जाओ कुछ बना हो तो बंधवाए लाओ, वही झोरा में बंधवाए लाओ हमरो खातिर। ए मोटका जिज्जी, ए मोटका जिज्जी, तनी खड़ी होई के तनी कमरिया सीध के लियो। और वह देखो, वह देखो, वह पंडित जी कुछ लिहा आवत है खाए खातिर। वह तनी खड़ी होके देखो तनी तो। अरे वाह, कतना नीक चीज मुड़े लादे लिहा आवत है। का रे ललकवा, ई पंडित आवत है मुड़े लादे, भली का लादे है भला? अरे मोटका जिज्जी, अरे ये तो बूंदी वाला लड्डू लादे है जैसे लागत है एक डलिया भर। हाँ रे ललकवा, ये हमहू के लागत है लड्डू उड्डू काकरे लाए है लाद के। हे मोटका जिज्जी, हे मोटका जिज्जी, ये हमका लागत है तुहे खातिर लेके आए हैं लड्डू, पानी पिए खातिर, पानी पिए खातिर। ले लो, पानी वानी पी लो। बे भतार काटी, तू और चिल्लात हो, अतना लड्डू हम खाबे, पानी पिए खातिर अतना लड्डू लई है। अरे पंडित, तुहे का होइगा? तू काहे अतना रोवत हो? अरे भवा कुछ नहीं, भवा कुछ नहीं, पानी बरसा रहा और ज्यादा हिला रहा, यही डलिवा में हम तोरे खातिर लड्डू लिहा आवत रहे कि मोटका जिज्जी अब्बे खाए पी ले हैं और पानी पी ले हैं। हुआँ धान काटत ही दुई जनी, ललका और मोटका, तो दुई जनी मिलके पानी वानी पी ले हैं, तब खाए जूने पेन खाना खाए ले हैं। आवत रहन लादे बस बिछलाई गेन, हथवा एक ठिने हमार टूट गवा, या देखो लुकवाए हन हथवा। ए मोटका जिज्जी, देखो तनी कौनो रोवत है पंडित। अरे मोट मोट आँसू गिरे लागे इनके तो, बतौते बताओ तो कतना रोवे लागे। अरे मोर मैया, तू भवानी पर लड्डू लिहा आवत रहो, जब गिर पड़े तो तू वही ठाव से तुरंत अस्पताल में पहुँचे चाही कि हमरे पानी पिए के चक्कर में तू यहाँ खेत में पहुँच गयो। ए मोटका जिज्जी, तनी फोनवा निकाल के और तनी झिनकन के बाप के तनी फोन लगाओ और फट से बुलाओ, मैं लेके जाई इनके हथवा जल्दी से दवाई करवावे, नहीं तो पानी पानी में रह जाई, इनके हथवा से महरूम हो जाई हो। ठीक बताऊ ललका, यही लागे फोन निकाले जाई थे अब हम, यही लागे उनका बुलाई लेई झिनकन के बाप के हन, और वे कौनो चीज से इनका लेके पहुँचे अस्पताल, इनके प्लास्टर बनवावे, ऑपरेशन करवावे, नहीं तो हथवा तो टूट गवा। अरे आओ मोटकी, पहले एक डेलिवा हमरे मुड़वा पर से उतरवाओ, ओकरे बाद में फिर कहूँ फोन लगाओ। चलो मोटका जिज्जी, गरवान है, पहले उनके उतरवाई दियो, लड्डुइया खाई मिल जाए, ओकरे बाद में तब फोन लगाओ। आई मोटका जिज्जी, आई, उतरवाई कि उतरवाई ले हो? अरे भतार काटो, तू दूरी में खड़ी रहो, अबे जब लड्डुइया खाए कोई तब आयो, अभी ना आयो, अभी तो पूछत हो कि आई, चाहे गिरिन पड़े। लो मोटका जिज्जी, लो हमहू हाथवा लगाए देहन, काहे तू परेशान रहो अकेले? ए मोटका जिज्जी, अब बुलाए लो झिनकन के बाप के हन, और इनका लेके जाए तो कहूँ दिखाए दिए, इलाज करवा दिए। हाँ ललका, सही बताओ, अब फोन से बुलाए ले और इनका कहूँ इलाज करे खातिर भेज दे, जाए कोई डॉक्टर के यहाँ लेके चले जाए। हाँ झिनकन के बप्पा, अरे कहाँ हो? तो चले आओ यहाँ पूरब वाले खेतवा में हन, यहाँ धान काटे आना हम आन है और ललका आई रहा और पंडित जी आए रहा मिठाई लेके, कुछ लड्डू उड्डू पानी पिए खातिर लेके आए रहा और पता लग कि वे कहूँ गिर पड़े हैं और हाथ वाथ तूरे हैं तो लेके चले जाओ, कहूँ इलाज करवा दियो। ठीक है, ठीक है, फोन काटो, हम बस तुरंत आए थे, 5 मिनट इंतजार करो। का होइगा पंडित जी? अरे का होइगा, हाथ वाथ टूट गवा है, एक ठिने बिछलाई के ना पानी ज्यादा बरस गा और वही में गिरन तो एक ठिने हथवे हमार टूट गवा दाहिना वाला। अब बाएं हाथे से कोनो मेर मिठाई उठाई ले आने, पानी वानी पिए के यहाँ खेते में नहीं, दू जनी लाग रही, मोटका और ललका लाग रही, इनका पानी पिए के देर होत रहा, नहीं 12-1 बजे तो रहे, पानी पियावे के रहा, तो हम कहें लौ लेके पहुँचाए दे, तब तक घरे रास्ता में गिरन और गिर पड़न, तो का करी, अब हाथ वाथ तूर लिहन। तो कहाँ ले चली? बैध के यहाँ ले चली कि कोई जे हाथ वाथ बैठावत हो, तेके यहाँ ले चली, चली बैठवाए दे, के जने मिचकुल गा होए तो। तुहू जब अतनी देर बाद आइबो के हो है, तो कहानी बतावे बाझे हो। फट से इनका लेके जाओ सरकारी अस्पताल में, पहले इनका जांच करवाओ, देखो कहूँ नस वस तो नहीं कहूँ खसक गए है। अरे मोटका जिज्जी, अरे काहे अतना कंजूसी किहे हो? सरकारी अस्पताल में हुआ कोनो काम होई? प्राइवेट में कोनो अच्छे डॉक्टर का देखवाओ, और नहीं तो हथवा से हाथ धोइहो। अब 1 रुपया में तीन अठन्नी ही ना हेरो। जल्दी से कोनो बढ़िया डॉक्टर का देखवाओ, और जाओ तू झिनकन के बाप, जाओ कोनो नीक जगह देखवा दियो। काहे रे भतार काटी, हमसे ज्यादा तुहका बहुत फिकर है। जैसे लागत है कि पैसा यहाँ ऊपरे रखा है। ये संभल के नहीं चल सकत रहे? हे मोटका, अब बहुत होइगा, बहुत तू अपमान किहू, और तनी कम बोलो। हाँ, काहे से कम बोली कि तू हमका कमात खवावत हो? आए भैया धान न काटे तो खाए न पाई। हमका लागत है कि तू सब कोई आपस में झगड़ा कइ लिहो। अब एक काम करो, कोई आपस में झगड़ा ना करो, हम खाली एक नौटंकी बनायन रहा। हाथ वाथ हमार नाई टूटे, परेशान ना हो, केहू कहूँ ना झगड़ा करो, और जाओ तू धान काटो, और तू जाओ बनवारी ना के घर छोड़ चले आए हो, जाओ अपन काम करो। हम इनका सबके देखत रहे कि के कितना का कीन चाहत है। झगड़ा आपस में न करो, हम कुछ नहीं, हाथ वाथ नहीं चुटान है, या जेबी में भरे हन। अच्छा मान गए पंडित, तू हो गए, हम बहुत कलाकार आदमी हो, तू तो नौटंकी नाच में जोकर होए चाही। अच्छा, ये मेरे जोकरी ना कीन करो हमरे सबके सामने। देखत हो, हमार तो आधा जो प्राण पे निकल गवा, वो आसमान में छुए लाग हमार जीवा। हम तो हबर हबर हाँफे लागन। हम तो जाने कि जानो पंडित के हथवा टूट गवा, अब हाथ धोए के बैठ गए हम। अच्छा तो ठीक है, यही के खुशी में है पंडित जी जो लड्डू लेके आए हैं, हे मोटका जिज्जी, एक एक लड्डू सबका दे दो और हमका दो लड्डू दे दो। काहे भतार काटी, तोका दो लड्डू दे दी रे, तोका दो लड्डू दे दी? बहुत तू नीक काम किहे हो, कौनो का कि ज्यादा धनवा काटी हो हमसे ज्यादा का? अरे मोटका जिज्जी, जो दो लड्डू दे दो तो अघाए जावे नहीं, हम अब जावे दोपहरे घरे खाना खाए, तो यहाँ धान के काटे, दो लड्डू दे दो तो ही हम डटी रहबे, ना जावे हम खाना खाए, ही डटी रहबे, 1-2 घंटा जो छुट्टी होत है ना छुट्टी करबे। ठीक है ललका, ठीक है, दुई नहीं तो पाँच लड्डू देबे, लेकिन संझा भर हमरे साथे धान कटवावे के है। ठीक है मोटका जिज्जी, हम धान कटवेबे, पाँच लड्डू दे दो तो हम धान कटवेबे, पाँच लड्डू नहीं हम। अच्छा तो भैया लोग, जितने लोग हमारे यूट्यूब चैनल देखत हो कॉमेडी वीडियो कार्टून वाला, उतने लोग सबको सब्सक्राइब कर लिहो और कमेंट कर दिहो। कोनो कमी हुई तो बताओ, ना कमी हुई तो वहाँ कह के बताओ। धन्यवाद। ताकि हमरे मोटका जिज्जी के हर एक